धरा। ई बता। हाँ साहेब। इनके बाप के के मारिस? हम नहीं मारे साहेब। इनका के फंसावत रहा? हे भाई बा, ऐसे झूठ जिन लड़वावा साहेब, ए मारे, इनके बेटवा मारिस ही। अरे मारे बाबू, अपने कंधवा पे बैठा के घुमावत रहा बाबू। बेटा अपने कंधवा पे बैठा के कंधवा पे घुमावत रहा बाबू। अरे यार, का जनी यार, सही से रोए पावत है कि नाही? नहीं, बड़ा बेइज्जती हुई जाए। अरे बाबा, बड़ा ढंग से रोबो ना बहन। तनी गूगल से पूछ ली, कैसे रोवा जात है। हेलो गूगल, बाप के मरने से कैसे फूट फूट के, कैसे कहर कहर के कैसे रोया जाता है? बाबू, हमका कापी किताब नाश्ता खरीद दे सब, ना तो हम स्कूल ना जाब। तो पैसवा कहाँ बा? हम ना जानी, हमका चला पहले एडमिशन उडमिशन करा दे, स्कूल के सब ड्रेस व्रेस खरीद दे। चला वही दे झुरई का पैसा दे। चला फिर जल्दी। हाँ, चला मिल जाए तुरंत तोका खरीद देबे। हाँ, ना तो चला। हम स्कूलो ना जाबे। अरे मोरे बाबू, बिना बियाह कराए तू तो चला गया बाबू। वाह, अब बियाह ना। ए बाबू, हाँ? जौन हुआँ झुरई काका नतिवा है, नतिनिया, हाँ, हाँ। उही के साथे हमार एडमिशन करवाया है। अरे ससुर, कौनो चक्कर है का तो है? का रे? कैसे हमरे ऊपर गिरता है, आय? साले लेके। बाबू के सारे तू मारता है? नहीं भाई, हम ना मारे। तू आया है बाबू के यहाँ मर्डर करे हमरे? हम नहीं मारे भाई। काहे के हमरे बेटौना के मारता हो? तोरे बेटौना कहाँ मारता है? देख रहा हमरे बाबू को मारता है ना? अरे, ते मारे ही? और के मारिस ही? नहीं मारे। और के मारिस ही, ये बतावा? हम अपने बाबू को मारता हुआ भला? ऐसे कैसे मान ले यार, तू बता, बता। अरे यार, ऐसे कैसे किसने मान ली? हम देखा था खून बहाता है, मारता है हमें बाबू का। इस तरह हम मानब ओनब ना। तब कैसे मनबे? ना। या हंसिया धरी गया है। हंसिया तो ही मारे, हाँ, या मर्डर करेंगे। हम इस मानब ना, चलते हम डॉक्टर बुलाऊ। जा बुला ले, जा बुला ले। जांच कराऊ। जा जांच करा ले, हाँ, मार इस मानब ना। जांच करा ले, जा। चल बेटवा। चला। चल, हम डॉक्टर लिया जाए, बुलाई थे, जांच कराई थे, तेरा थोड़ी मानब यार। हाँ, हाँ, जा, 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 जा। चल। बाबू हमरे मार के आया है, यहाँ कहानी बतावे। गायन, बाबू, बाबू, अब तोहरे चलते ना, हम कमाई ले, कमाई ले, सारे कहाँ दे फंसाए। आवे बजे यार। A few moments later. चला डॉक्टर साहब, जान ले कि हमार बाप पूत की जिंदगी तोहरे हाथे में बा। आ तुहन चाहबू त बच जाब, ना हमसे फंस जाब। चला डॉक्टर साहब। डॉक्टर साहब देखा। हटो बाजू, बाजू। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते, नमस्ते। ए, हमरे बाबू के मार डाइन, डॉक्टर साहब देखें। रुका, देखा था क्या कही तो बताई थी। हाँ मैडम जी। ये बुढ़ा तो मर गया है। वही तो हमहू कहत है, डॉक्टराइन साहब, ये सब मार डाइन है बाबू का। आज हम ये मर्डर कराए। नाही डॉक्टर साहब, हमसे तो और पैसा मांगे, हाँ। यहाँ तक कि पहुँचऊ नहीं पाए रहे, कहा था हम मार डाए हमरे बाबू का। तई देखा, फिर से देख ले एक दाएं। का देखी हम? का दोबारा देखे से का जी जइहें का में बाबू? मार के। मर गया है बुढ़ा, 1 घंटा मरे हो गया है। देखा? हियाँ आवा, हियाँ आवा, तुम्हें लगे आवा। हिमुर आवा। कहा से भाई? हाँ, का बात है? छुपाए बतावा, हमार लड़के जान के नहीं मारे, नहीं हमरे गदेलो जिंदगी बेकार हुई जाए। एक बात बताई? कहा भैया? देखा, मैडम जी आ रही नहीं, चेक करी, डॉक्टराइन साहब, हाँ, हाँ, हाँ। चेक करी नहीं, हाँ। मरिया होए, एक्कै उपाय बा। बताओ, बताओ, जल्दी बताओ भैया। अरे रह जा, 2 लाख रुपया हमका दे दे, मिल के डॉक्टराइन साहब को फंसा दीन जाए। का कहता? सोचा जिन, सोचा जिन, समझता है ना? नहीं मूड़े के बाल झड़ जाए, जौन मुकदमा करा देब हम मर्डर में, समझा? आज सवेरे सवेरे भैंस बेचे रहे, सोच रहे कुछ काम होइए, लेकिन चल, लड़किया गदेल के चक्कर में ससुर, ले भाई। लेकिन बच तो जाब ना? टेंशन ना ला, लेकिन तू एक कह दी, हमार बेटवा मारे बा, ठीक बा? ठीक है, ठीक है। तू में कहे हो डॉक्टर कि तुम्हें मारो। हाँ, डॉक्टर, बच तो जाब ना? हाँ, बच ज्यादा 100% में 102%। अब चलाओ। का तो बेटवा? हाँ। तू चला कोचिंग, हम आवत ही, चला। ठीक है। हाँ, चला, तू आवत ही। देखा था, देखा था, हाँ। डॉक्टराइन मैडम जी, देखा था, मार डाई। ए, नहीं मारबे भाई। देखा था भाई, वहाँ। ए, नहीं मार डाई भाई। अकेल पाई, मार डाई, मैं बाबू का। हम तो चला गए। चेक करे खातिर ना, ये मारा पहले से पड़ा, हमका मारा। ये नहीं मारी। ये नहीं मारे, है ये बाटी। नहीं मारी। वैसे हमरे पर इल्जाम लगाई दे जाबे, हाँ? हमसे कहा चला गया था पेशाब करे, तू लगा दो सुई में बाबू मर गए। ऐसे हमरे पर थोड़ी इल्जाम लगाओ बे, हम ऐसे थोड़ी मारो, हम जाते पुलिस चौकी। हाँ, हाँ, जा बुलाए, आवाज जा। जा। चौकी जाबा करब, जा तो बुला के लावा। जा। हम तो हमू कहा चला गए, ये सुई लगा दी। देखा था भाई, वाह। बात बनी बा, अब बदला जिन, चाहे पुलिस आवे, चाहे मजिस्ट्रेट आवे। केहू आवे। बदला जिन, मैडम फंसी हैं, ये सब करेरे रुपया कमात ही, समझा था, हाँ? चली भैया फिर हम। कहाँ? घरे। अच्छा ठीक है, घरे जा, लेकिन अगर केहू गवाही, जैसे गवाही ले आइस ना, गवाही देहा भाई। हाँ, हाँ, देबे, देबे। पक्का ना? पक्का देबो। ठीक है, जा। चली भैया, जरा। जा, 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 राम भाई, जा राम। जा भाई, मौका बढ़िया मिला बा, बाबू के चैनियो मिल गए, और का नाम है, पैसा कमा। 1 hour later. हवलदार, गाड़ी खड़ी के तुरंत आवा। चलिए मैडम। हाँ मैडम। देखिए साहब, यही लोग हैं। ओए। ए, उठ। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। साहब, देखें डॉक्टराइन साहब, हमरे बाबू को मार टाइम। साहब, ये झूठ बोल रहे हैं। हमें बुलाए कि चलो हमारे बाबू को देखिए, जो है बीमार है, हम आए इन्हें चेक करने के लिए, तो पहले से मारे पड़े थे। अच्छा, ये बता साले, हाँ, साहब। ये कैसे मार देंगी तेरे बाबू को? साहब, सुई लगा दीन ही, इससे बाबू हमरे मर गए। सुई लगाने से थोड़ी ना कोई मर जाता है तुरंत। तो साहब, हम जहर लगा रहे हैं, जहर। सुई में जहर मिला रहे हैं। सुई दिखाओ, सुई, सुई कहाँ, सुई? साहब, ये ले आके हम ले रहा। मैडम, बताइए क्या? बचाते हैं कि मारते हैं इंसान को? मैडम जी, आप ही मारे नहीं। झूठ मत बोलो। सही से बताओ, नहीं जान ला, इस जेल का हवा खियाउब ना, साहेब, सब एकरे अंदर होइए। वो डॉक्टरइन साहब सही कह रहे हैं, डॉक्टर बचाता है, मारता नहीं। वही मैं सोच रहा हूँ ना। ये साला लगता है फ्रॉड कर रहा है। और चार रपोटा मारब अभी कानों लग के वहीं। ए साहेब, दू जने आ रहेन हैं, ओनहिन मारेन हैं। तो का करेंगे, इल्जाम लगावा था, हैं? हैं? साला घूस खाया लगता है उससे। देखो डॉक्टर साहब, देखो। इसी तरह नरियम ढील देब हम। जान लिया? साहब। निकाला पिछुआ की। साहब, वो नहीं, हमरे बाबू के मारे ना, वही कहें चला डॉक्टराइन साहब के फंसा दीन जाए। साला तू जेल होए, तू साला जेल होए। झूठा इल्जाम लगावा था डॉक्टराइन साहिबा के ऊपर। हाँ? साहब, ओई दू जने कहेन हैं। चल दिखा, घर कहाँ, चल। साहब, हमरे घर के पिछोरवा बा घर उनका। चल, चल। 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 साला झूठ बोलता है। साले सबकी गुंडागर्दी निकाल दूंगा, चल। हमका लागत सार बता रहीस का आई पुलिस उलिस आवत है। अब चली हम लुका जाए, नहीं सारे पकड़ लेंगे, हम बहुत मारी है। साहेब, वो आप बता रहा है। एक काम कर। हाँ, साहेब। जाओ, कल जाओ। वैसे जाता है। जा, जा। नन्हे भैया, ए नन्हे भैया, कहाँ गया हो? अरे यार, कहाँ वहाँ खटियो बिचवा में चुलबुलात बा भाई? देखी तो। अरे, ए भैया, ए। खड़ा हुआ। का भैया? एमुर आवा। एमुर आवा। हे भैया, साहेब अरे आया, सही सही देहा, सही सही गवाही देहा। ठीक बा, आवा, आवा बोलावा। फंसा देहा हमका। तू फंसा देहा कि हम फंसा दी? आवा। साहब, यहाँ आइ गए। पहले इधर आ, इधर आ। ये बता। हाँ साहब। इनके बाप के, के मारिस? हम नहीं मारे साहब। इनका के फंसावत रहा? हे भाई बा, ऐसे झूठ जिन लड़वावा। साहेब, ए मारेन, इनके बेटवा मारिस ही। नहीं साहब। साहेब, ये झूठ बोलता है। सही सही बता दे, नहीं जान जेल कटबे। सही सही बताओ थे साहब। आजीवन जेल कटबे, जान ले। हाँ। साहब, हम नहीं मारे। साहेब, ए मारेन, इनके बेटवा मिल के दोनों जने आ रहन, मेरे बाबू को मर्डर करा है। ये बताओ मैडम, तो फंसावत के रहा? फंसावत हमका ये नहीं दो जने। साहब, हम नहीं मारे। हमें बोलाए चेक करे खातिर, हम चेक करे आए, और जो वो पहले से 1 घंटा पहले मारा परा रहे। साहेब, ये कहन कि साले, ये कहन मत नहीं यार। का बा साहेब? ते फंसाए? हाँ? साहेब, साहेब, इनके बेटवा मारिस ही। हाँ? ते फंसाए? साहेब, इनके बेटवा मारिस ही। नहीं साहेब। सही बताओ। हाँ, बेटवा नहीं मारी। हवलदार, दोनों सारे के ऊपर केस होगा। साहेब, बताई। इनके ऊपर केस होगा। सुना, मर्डर का है, रेप का है, और दोगला का है। सही कहा था। जितना केस होत होए, सब ठोका साले इनका। ए, साला शकल से चोर लग रहा है। आजीवन, आजीवन सारे जेल काटे। साला अपने बाप को मार के ना जमीन जायदाद हड़पना चाहता था। चल। साहेब, साहेब, अपने बाबू का हम जाए मिट्टी उट्टी दे जाए, हम आउबे थाने खुदे। हवलदार। हाँ सर। इनका लिया जा, इनके बाबू मिट्टी करवावा, सब कुछ करवा, इनका थाने लिया के आया। सही कहा था, इनका तू लिया के जा। इनका लिया जाते, जा लिया के, जा, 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 निकल, निकल। अरे, चला साहेब। तोका तो हम बताओ थाने में। साहेब, हम नहीं। ऐसे तोर पर केस ठोका बच्चा ना, जिंदगी में तो रोब्या। अब दिमाग सही है ना, बहुत फंसावत रहे हैं। मैडम, हाँ। अब जाइए, अपने क्लिनिक पर जाइए। ठीक है सर। चल।